सखी ननदी हमार हई छिपकलिया, हो सखी ननदी हमार हई छिपकलिया। खाना बनावे जब गइली रसोइया, खाना बनावे जब गइली रसोइया, हो सखी ननदी ढरकावई हमार दलिया, हो सखी ननदी ढरकावई हमार दलिया। हो सखी ननदी हमार हई छिपकलिया, हो सखी ननदी हमार हई छिपकलिया। पनिया भरन जब गइली कुंवनवा, पनिया भरन जब गइली कुंवनवा, हो सखी ननदी निहारै खिड़की कोलिया, हो सखी ननदी निहारै खिड़की कोलिया। सखी ननदी हमार हई छिपकलिया, हो सखी ननदी हमार हई छिपकलिया। ए बड़की जीजी, गौनई बजनई छोड़ा, ये देखा इतनी बढ़िया हमका कांकर मिली बा। ले आ ले, तोसे तो बढ़िया कांकर हम पाए हई। अरे नाही बड़की जिज्जी, तहार वाली कच्ची देखाती बा कुछ। तहार वाली देखा एकदम पाक के फूट गवा बड़की जिज्जी। बहुत बढ़िया महर महर महकत बा राम थे बड़की जिज्जी। पाए तो हमहू हई बहिनी एकदम पक्की पक्की मीठी मीठी। हाँ बहिनी, बिना खाए तोहरे सब जानी गयो कि मीठी बा कि खट्टी बा। अरे नाही बड़की जिज्जी, एका देखिन का हम जानी गएन कि मीठ बा, काहे से हमका सूंघिन के मालूम चली गए। हाँ? राम दे बड़की दीदी, ये तो कांकर तो कहियो नाय फरी रही चटकिलिया खेते में, जैसे अब की फरी बा। अब कहा थे रे दखिनाही, राम रे कहा थे कलिया देखे हैं, ये का टोकरी एकदम बुचुक के हचक के, हचक के बहिनी तूरे रही है, संझवा के जुनिया चटकिलिया, इहे कांकरिया बहिनी। मुला बहिनी ऐसा ढाक तोप के लई जात रही कि जौने के झिरखिरी न पावे। लेकिन बहिनी हमरे नजर से क्यों बच पाए भला? हाँ? हम तो दन्न से चटकीला घरे पहुँच गए बहिनी। फूल आए हो जिज्जी? तो कहो ललका बहिनी, और जौने मौका पे पहुँचे न है, समय बहिनी कुल घरे हुए कांकरिया लइके बैठा रहे खाए। अरे तब तो जिज्जी तुहू पाए होबू खाए का। अरे ललका बहिनी, जब मौका पहुँच गए हैं, तो देइहैं कैसे ना? बहिनी चटकिलिया भतार काटी इतनी कंजूस बा, इतनी कंजूस बा कि बहिनी अत्ते फांकी दिहिस है। हाँ, और दियबे नाहीं किहिस हमका। लेकिन बहिनी वो अत्ते फांकी खाई के एकदम मन खुश होइ गया है। पूरा हो जिज्जी मीठ रही कांकरिया। तो मीठ कहती है ललका बहिनी, इतनी मीठ रही, इतनी मीठ रही कि हम का बताई। भाई खाता रहमत बहिनी हमार दिमागवा खुलि गा है। हम सोच लिहन है कि बहिनी भियान चटकीला खेते में से ककड़ी चोराउब, तो चोराउब चाहे जैसे चोराउब। तब बड़की दीदी आज भिनौखो हमरे सबके लगा पहुँची गई। हाँ, कि चला ककड़िया तोड़ लावा जाए। हाँ, ललका बहिनी, जब तक हम ई काकर तोड़ न लिया, तब लग जान ला हमरे चैन नाई ना। ए बड़की दीदी के बात नाई सुनी हूँ। कवन बात रे दखिनाही? ए बड़की दीदी, सुना ना, चटकीला जीजी का नंदिया है। हाँ, हाँ रे दखिनाही, कलिया गए रहन तो भेटानी रही। आए तो वहाँ। अरे बड़की जीजी, ससुररिया में बहुत बड़ा कांड कई के आए हैं। अब की? अरे बहिनी, अब की कौन कांड कई डारी दादा? बड़की जीजी, कुल बतिया हम नाई जानी तो मुला उसे उड़त पुड़त सुने है, जौन सुने है। का सुने है रे दखिनाही? हम तो बहिनी कुछ सुनबे नाई किहन। हाँ ललका जीजी, तुम्हें कुछ नाई पता बा? अरे नाही रे दखिनाही, हमका कुछ नाई पता बा, पूरे कहत है। लिया ले बहिनी, अब बगलिया रह के कुछ जानी नाई पाई। आ हमरे लगे ले बहिनी कुल खबर पहुँची गई। ऐसे दखिनाही भावा का बन के घर। कलिया हम देखे बहिनी तीन चार मेहरारू वहीं बैठी रही और फुसुर फुसुर करत ही रही। तो बहिनी हम कुछ जान समझ नाई पाए हैं। अरे बड़की दीदी सुनत है, चटकीला के नंदिया, अरे अपने बुढ़िया उढ़िया का ऊ मारे मारे बा, ऊ मारे मारे बा कि का बताई। मार पीट के बहिनी भागी आए बा। आही रे मोरी मैया, सही कहा थे रे दखिनाही। और कहो बड़की जिज्जी, अबहीं संझवा के जुनिया चटकीला के घरा पुलिस दरोगा सबे आए रहे। अच्छा, हमका तो नाय पता बा रे ये कुल बात। ए नाही बड़की जिज्जी, आ रही पुलिसिया, हमहू देखेन है। तू बड़की जिज्जी, उहे बुढ़िया जेठनिया कुल कंप्लेंट कई दिहे बा थानवा पे जाई के। अरे बहिनी, तब तो चटकीला के नंदिया बहिनी बहु मारी जाए, बहु खूनी है पुलिस हवे। राम जाने बड़की जिज्जी, मुला पुलिसिया आए रहे, चला गए, ओका पकड़ के तो नाई ले गए। अरे बहिनी, चटकीला के बूढ़ा घूस पात दई के अपने बिटिया के छोड़ाए गए होइहैं, तब बे तो नाई पुलिस पकड़ के ले गए। आग लागे फूंका पड़े जाए बहिनी, कहाँ पहिले ससुइया बहिनी पतोहिया के सतावत रही, और कहाँ ये बहिनी पतोहिया ससुइया के सतावे लागी। आ बड़की जिज्जी, हम तो कब्बो कब्बो इहे सोच के परेशान होइ जाइत है कि अबहिन ई दशा बाटे, और जब तक अपने सबके बुढ़ापा आए तब कवन दशा होई। नहीं, हमरे सबके बात तो अपने सबके एक लोटा पनियो दे दिए थे सास ससुर का है, खानो पीना दे दिए थे। अब बहिनी, जब तक अपने सबके बुढ़ापा आए तब तक तो बेटवा पतोह मार के ठेल देइहैं बाहर बहिनी, और क्या कहे पानी दाना पूछे का। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, जौने हिसाब से जमाना बदलत बा दिन प दिन, ई सब तो होइन के रहे। आग लागे जाए बहिनी, लड़का बच्चा का पाले पोसे, पढ़ावे लिखावे, शादी बियाह करे, बड़ा करे बहिनी से पाली के। बहिनी, जहाँ बियाह गवन भय, तहाँ माई दादा के पूछबे न करे, जहाँ अपने हाथे गोड़े खड़ा होए लायक होई गए। अरे दखिनाही, हम तो सुनेन है चटकीला के उनके नंदिया से पटबे नाई करत, तब कैसे उनके सथवा रहिहैं? का जानी बड़की जिज्जी, हमें कौन पता, जैसे मन का तैसे रहबो करिहैं दुनो नंद भौजाई। ए बहिनी, बियाह के पहिलवा जवन मार पीट हुए, जवन गिद्ध गोहार हुए कि तुमसे का बताई बहिनी। आ जान ला कि जब से पतोह उतरी है, तब से नंद भौजाई बहिनी बोल चाल बंद होई है। एतनी हरहट भौजाई रही। ए जिज्जी, उनका नंदियो का हरहटी ना आए ना। आ हियाँ रही तो महतारी से बाजत रही, भौजाई से बाजत रही, भाई से बाजत रही। आ हुआँ गई तो कैसे बाजे? अब सास जेठान नंद जे होइहैं कैसे बजबे करिहैं। उहे सहुरवा तो सुख के गए हैं यहाँ से। अब बुढ़ऊ कामे चला जात होइहैं कि मनसेधू बबुआ कामे चला जात होए, देवर अपन स्कूल चला जात होए। अच्छा तो वही जिज्जी बूढ़ा उनका तो नहीं, बूढ़ा से अपन मार धार करत होइहैं। जा ललका बहिनी, तू जौन नियर कहत हिया जैसे लागत बड़ा नीक काम करत ही। अरे बड़की जिज्जी, हमें तुम्हें लागत है कि नीक काम न हुए ना, उनका तो नीक लागत होए। बतावा बहिनी, बुढ़िया बेचारी के मार पीट के चली आई। ललका जिज्जी जौन मारी तौन मरबे की, और मार पीट के नैहरे भागी आई। हाँ बहिनी, बुढ़िया के हाथ गोड़ तोड़ दी। अब के कुल घरन तो बहिनी उनके बनाए खवाए सही के माजे। चुप मारे रहा बहिनी, अब मुंह बंद कर लिया। हाँ, नहीं तो ना जानी कौन देश भर के सवारा लेके बैठ गऊ। तो हम तो बहिनी अपने टेंशन से ना छुट्टी मिलत, और तोरे सब ही और दुनिया भर के कहानी सुनावा करत ही। हाली ककरिया तूरा लेके भागा यहाँ से। हाँ, ना तो चटकिलिया जब आई जाए तो ही खेतवन पटक पटक मारे सबका। हाँ, बड़की जिज्जी, चला तूर लिया जाए, जल्दी जल्दी भाग चला जाए। हाँ, बहिनी, हम जल्दी जल्दी निहुरे निहुरे तूरी ले आई, अनाज बैठी रहा बहिनी, बैठी रह जाए। अरे तूरी तूरी टोकरी मा भर लिया जाए, अरे तूरी तूरी टोकरी मा भर लिया जाए, हो चला चटकीली के कांकर तूर लिया जाए, चला चटकिलिया के कांकर तूर लिया जाए। अब बहिनी, ज्यादा देर गावा बजावा नहीं है, जल्दी भरा टोकरी मा निकला यहाँ से। बहिनी, चटकिलिया कौनो भरोसा ना है ना, कब कौनी ओरी से टपक पड़े। अरे बड़की जिज्जी, हम तो तूर के भर देहन का टोकरी। तब का माई लोग हा हा करे हा दोनों जनी। हाँ, जब तू हो टोकरी अपन भरती ना लेके भागा जाए। अरे छोड़ दे, फिर कहियो आवा जाए, तूर के खावा जाए। कत्ता दिन में कुल खाए डरबू। अरे बड़की जिज्जी, हम तो एक टोकरी हचक के तूर ले है, अब तूरबे न करब। बड़की जिज्जी, चला, हमें सब देखा तूर के टोकरी धइ लिहन मूड़े पर। आवा ले बहिनी, काल अगर बड़की जिज्जी ना गई होती चटकिलिया किया, तो हमरे सबका तो पता ही ना चलत कि चटकिलिया केतनी बढ़िया कांकर भय बा। और दखिनाही, भतार काटी एतनी चालाकी से बोआवत है, एतनी चालाकी से कि देखत है, चारों ओर चरी बोए बा, और बिचवा में ककरिया बोआवत है, जौने केहू के मालूमे ना चले कि एकरे खेतवा में का बा। और का ललका जिज्जी, आ सब चरियो देखे तो जाने कि चरियो बा खेतवा में, और बहिनी बिचवा में ककरिया बोआवत भतार काटो नहीं के। अरे नहीं का केउ जानी पाए, ई ना जानी हमार बड़की जिज्जी जौन है, अंतर्यामी बाबा हुए। ए बड़की जिज्जी, अब तुहू उठबू टोकरी ओकरी भरबू की बैठ गए बैठे रहबू खून थाया से। जल्दी से भरा बड़की जिज्जी, लइके एक दुई तीन होई जा। आ जरा जाए बहिनी, तोरे से तो बड़ी जल्दी भर के ठाड़ी होई जाऊ। और का बड़की जिज्जी, तोरे की ना जहाँ बैठ जात वहीं बैठे रही हमरे सब ही। सब देखा झटपट करे वाली है। जिज्जी जल्दी करा, जल्दी लइके भागा। हाँ, हाँ, घुघुट्टा हो भतार काटो। फिर कधा ना पानी नहीं हो, लइके भागा जल्दी। अरे मोरी मैया, अब का होई हो ललका जिज्जी? अरे बड़की जिज्जी, तो चटकिलिया आई गे। अरे दखिनाही, अब तो गए काम से अपने सब। बहु मार मारा तो चटकिलिया राम दे। अरे मोरी बहिनी, अब का होए रे? अच्छा बहिनी, हमका नाई देख दिया भतार काटी। हाँ, हम पिछवा हई ललकी के। अब बोलबो न करब बहिनी, जौने हमका जानी न पावे। ए बड़की जिज्जी हे, तू का जानत या कि हम तुका देखी ना पावती है? जौन हुआँ कोनो हम लुकाए के बैठी है। अरे मोरी मैया, ये कहीं निकलिए तो हमरे ऊपर आ पहुँच गए बहिनी। हम तो जानी हमका देखते ना आए ना। अब बहिनी कौनो ना कौनो उपाय लगावे के पड़े, ना कैसे बचब तो बहिनी मुश्किल है बा। हे चोट्टिनिया भी है, तैका कहत रहे तोहरे खेते में देखाए ना परब, अब फिर पहुँच गए हमरे खेते में कांकर चोरावे। लागत बा इनका भतार काटो को होश ठिकाने लावे पड़े बहिनी। ए चटकीलियो भतार काटो, ज्यादा रुआ बना झाड़ू हमरे ऊपर, एका बताई दिया था ई। अरे शौक नाय लागो तोरे खेते में का कांकर तूरे का? बड़ा खेते में हन्ना कांकर फुटही फुटही भय बाटे। हाँ, तोरे ककरी बिना नाय मरी जाती है ई हम। अब काहे के आए हो हमरे खेतवा में? नहीं तार बूढ़ा, ओ नहीं तार बूढ़ा कहीं नहीं है। हमार बूढ़ा? भला हमार बूढ़ा कहीं है कि जा तोरे सब जनी कुल हमार ककरिया तूरी लावा? हाँ, और का? मने कि पैसा देना तोरे बूढ़ा का। तो तोरे बूढ़ा कहीं बहिनी जा, जो तोर सबका जौन जौन पसंद आवे, खाए के मना कहे जौन तौन तौन तूरी ला। हाँ, और का? तीनों जनी 100-100 रुपया कमाए के आए ना तोरे बूढ़ा का। तब आ हई, वैसे ना आ हई। लेकिन मैं तोहार ककरिया ना लेके जात हई चटकीलियो। मुला हमार बुढ़िया तो हमसे एक्कौ आखर ना बताइस। या चटकीला, तोरे ना विश्वास हुआ तो जा अपने बूढ़ा से पूछ आवा। मैं सब यहीं बैठी है, कहूँ भागी ना जावे। अच्छा ठीक बा, फिर जब इतना कहत हो तो हम जात हई पूछ के आउब। मुला एक्कौ जनी हिलियो ना हमरे खेते में से। हाँ, हाँ, जा पूछ के पहले आवा, चाहे आज ही आओ, चाहे 4 दिन बाद ही आओ, हमरे सब यहीं तुमका मिलब। ठीक बा, यहीं रहो सब जनी, जाइयो ना, हम आवत हई तुरंत। तो जा तू भतार काटो जल्दी, हाँ नहीं तो। अरे हे हलाल की देखी नाई, चल चटकीला खदियार दे आई, चल निकल जल्दी से। हाँ बड़की जीजी, चला चला। हाँ हाँ चला बड़की जीजी। अरे बड़की जीजी, तू अपन टोकरिया उठाए ले, चला भाग चला जाए। जल्दी भतार काटो पूछ के आइए, तौली हमरे सब लंपट होई